सरवा हमरे बाबू के चप्पले लाई मार दे। काका इधर सीन समझा रहे हैं, देखो कैसे कैसे गाइस होता है सीन हमारे यहाँ। ये देखो। यही से। हाँ, यही जब, माने यही। चलिए उठो। देखिए गाइस। हाँ? यही जब वही, मतलब, यही जब तू ईटा में हिलबा तब मार दे। हुआँ जिन लगावा यार। चल, इसमें वो पीछे जाओ। ये मोटू का बोल, तुम्हारी ही चप्पल जो आए हुए, हमारी ही चप्पल खींच ली। हाँ, मतलब, ये बोल के माने मरही, अरे मोरी माई हो, सरवा हमरे बाबू के चप्पल लाई मार दे। चले। हट गया, ए प्रिया सिंह, वहाँ पे मत रहो, यहाँ पे आओ। हम आ रहे, आ रहे, आ रहे, आ रहे, आ रहे, आ गए, आ गए। प्रिया सिंह आपके पास आ गए। ये भाई, इटवे पे ऊपर यही मारत तो है। चले। तो सीन हो गई चालू। रेडी? या। आराम, उतना तब नहीं, कट हो गया। यही लागी। लेकिन कैमरा में बढ़िया बना। ए, पगड़ी पे आगे। अगर सामने से मारा ना, पता लगी कोई मोटू मुँह ना लगा पाता। हाँ, उधर मोटू मुँह में लगा। हाँ, इतना लगा के ना। सही हो? तबे मोटू तो भाई मरबो ना, के सोचे तो भाई मार दे, भैया, हमरे काका बदला ले ये तुरंत ही। ना, ई बात ना है भाई, हाँ। मारे वास्ते देख कितना खतरनाक होता है, बहुत मेहनत लगता है। अब व्लॉग में लास्ट तक बने रह जा और लाइक कोई दबाई कइ दिया, दे दे। फटाफट, तभी मजा आए। अरे मोरे माई हो। अरे मोरे माई हो, हमरे चप्पले के ससुरा बाबू कहीं, मोरे चप्पले। हमरे चप्पले कहीं बाबू कहीं चिन्हारी है। देखा कहाँ चप्पले मुड़ साल बाटे भाई। अरे मोरी माई हो। अरे मोरे माई हो, मुड़ो, जैसे मुड़वा खजुआवत हो, वैसे खजुआ खजुआ करा ना। देखा, अबे देखा। ये को। गाइस, सीन फिर से स्टार्ट। ना लगी। गाइस, सीन कुछ ऐसा है। गाइस, सीन कुछ ऐसा चल रहा है कि मोटू के बाबू को चप्पल नहीं लग रही है। आ? एक दांत लगी रही, लेकिन मोटू, मतलब, हमरे चप्पल हैं। ओहो। मतलब, साइकिल बस चलत ना। हाँ। गाइस, साइकिल चल रही है, लेकिन हम लोग फिर भी रिस्क उठा रहे हैं। रहे हैं बार बार। डर ये लग रहा है कहीं निरहू के चेहरे पे चप्पल से ना लग जाए। हाँ, हाँ। चलो। हाँ, फटाफट। अरे मोरे माई हो, ससुर चप्पले कहीं हमरे बाबू के मार दे। ए! हमरे गोड़वा मार दे। हमरे साइड से मार।